बड़ा गर्मी बा आज की, एकदम से रहाइस नाई रहि जात है। सबेरे खाना पानी बनाए लिहन। ई झिनकुआ के बप्पा कानी कहाँ गई, नाई आई, खाए पी ली, छुट्टी मिले। गर्मी में तनी बैठे जौने हवा बयार लागे, गर्मी में मर जाए परत बा यही, लेकिन खाए पिए के चियत नाई रहत। पता नाई कहाँ दिन भर घूमा करत हिन। अरे बड़की जिज्जी, का अकेले बड़बड़ाए ढारते बाटिउ? अरे ललका, तू हुआ, आओ, आओ, ई बैठले रहे, आओ तनी भर बैठो बहिनी। का करी, गर्मी में बहुत परेशान रहित है। हाँ, का करे बड़की जिज्जी, बड़ा गर्मी परत है। यही नाते आज हमहू सौकेरे खाना पानी बनाए लिए रहे, तो कहेन लाओ चली देखी का करत है बड़की जिज्जी। इहे बैठी रहेन ललका, हमहू खाना पानी बनाई के। आओ, आई गई, तुहू बैठो, काहे खड़ी बाटी? हाँ बड़की जिज्जी, बैठले बाटी, गर्मी में कहाँ जाए, फुकाई जाए परत, इतना गर्मी परत है। तब और बताओ बड़की जिज्जी, केकर दुआरिया केहू अगोरत हिउ का बैठी के? बहुत परेशान लागत रही, तो हम तबे कहन कि का बड़की जिज्जी अकेले बड़बड़ाती हैं। अरे नाही हो ललका, ज्यादा परेशान नाही, उहे झिनकुआ के बप्पा कानी कहाँ रहत है, दिन भर चियत नाई रहत खाए पिए के। उहे कहत रहे कि गर्मी महीना कुछ एक तो करे मन नाई करत, ऊपर से घरहू नाई रहे कि खाए पी ली छुट्टी मिले, तनी आराम से सूती बैठी हमहू के छुट्टी मिले। कानी कहाँ घूमत रहत है बहिनी, उहे कहत रहेन। अरे बड़की जिज्जी, बहुत गर्मी बा, कहूँ बगिया उगिया में बैठा होइहें, जनती नाई, गर्मिया में रहाइस नाई रहत, बगिया में बयरिया लागल है, तो वहीं बैठा होइहें, और कहाँ जइहें बड़की जिज्जी, अउते होइहें, अब्बे अइहें। हाँ, हाँ, ललका सही कहती, कहूँ बैठा होइहें, हमहू बैठ ले बहिनी। और बताओ तब, दखिनहा का हाल चाल बा, उहे नाई देखाई पड़ती है शायद। अरे बड़की जिज्जी, दखिनहा ऐसा ही नैहरे घूमती हैं, लड़कन के छुट्टी भय बा तो घूमती हैं, और कहाँ जइहें, यही नाते नाई देखाई पड़त है हमार बड़की जिज्जी, नैहरे ही गा ही वे, आज 8 दिन होई गए गए। अच्छा, तबे नाई देखाई पड़त ही, कौन बेजाय बहिनी, छुट्टी भय बा लड़कन पड़कन के तो घूम आवे, नाई फिर स्कूल खुल जाते तो कहाँ जाए के मिलत है। चलो घूमती हैं, ठीक है बाय, तू नाई गयू? अरे बड़की जिज्जी, जनती नाई, घरहू तो काम बा, नाई छुट्टी बा, हमें तब कहाँ जाई बड़की जिज्जी, हमें अपने घर ही नीक बा। अरे ललका, ई छुट्टी महीना तुहे कौन काम बा हो? अरे बड़की जिज्जी, नाई जनतिउ, स्कूलिया के छुट्टी भय बा, यहाँ अब बिया बाल छोड़े के समय आवत बा, तब काम रहत है, धान वान बैठाई जाई, तब बड़की जिज्जी जनतिउ नाई, कुवन किनारा बनावे के तो कुल काम बा। अब खाली स्कूलिया के छुट्टी बा बड़की जिज्जी, घर से थोड़ी छुट्टी मिलत है, कब कहाँ जाई? अब देखो 2-4 दिन के होई सकी तो जावे, नाई कहाँ जावे बड़की जिज्जी। अब धान वान बैठ जाई तब ना होई, तबे जावे अब एक्के लागे। हाँ ललका, तब का सही कहती, कुवन किनारा तो बनावे बहिनी, समय आई गए बा। चलो ठीक बा, बदिया चली जाई, कवन हियाँ घरा भागा जात बा। अरे झिनकुआ क अम्मा, कहाँ है? है देख, के आए बा आज अपने घरा, जल्दी निकर आरती वारती के थरिया लइके। अरे का भे बड़की जिज्जी, काहे ऐसे मुँह बाई दिउ हरियन देख के? भूत ऊत देख लिउ का हमार बड़की जिज्जी? रुक जा ललका, हम तुमसे बाद में बात करीत बा, पहले झिनकुआ के बप्पा से बात कइली, केका लइके आ है दादा, लागत बा दूसर बियाह कइली, हमार जिंदगी ये बर्बाद कइ दिन, आज इन्हें हम छोड़ब नाई, अगर ये दूसर बियाह करे हुइहें तो। का रे झिनकुआ क अम्मा, ऐसे मुँहा काहे बाए? जाते ना आरती के थरिया ले आओ, और आरती आरती उतार, हमरे लोग के आयन है। पहिले तू ई बताओ, ई कवन लड़की उठा के लइके आ हो? दूसर बियाह करे हो तो आज तोहे हम छोड़ब नाई, इतना तू जाने दो। मने बताओ, हमार जिंदगी बर्बाद कइ दिहो तू। ई के हुए जेकर हम आरती उतारी चली? हाँ बड़कनू, अगर तू बियाह करे हो तो बहुत गलत काम करे हो। मने एक जनी के रहते तू दूसर बियाह कइ लिहो, कितना बड़ा अपराध करे हो तू। मने बताओ, बहुत गलत करे हो। मने हमरे बड़की जिज्जी के तू जिंदगी बर्बाद कइ दिहो। आए तोहरे ये नाई डर लाग? और ई के हो दादा, कवन नियर बाय देखो चश्मा उश्मा। के हो बहिनी, तू कहाँ चली आई? मने तू, तोरे इतना नहीं डर लाग दूसरे घर में डाका डारत तू है? मने भाग जाना है बहिनी, बड़की जी तुम्हें कूट डरिहैं। देखो, यमे हमार कौनो गलती नाई बा। हमें का पता रहा कि इनके शादी हो चुका है। ये हमसे बताइन कि हमार शादी नाई भई बा, तो हम इनसे शादी कर लिहन। नाई बहिनी, एमे तोहार गलती नाई बा। हम जानित हई बनवरिया दहिजरक पूते के, एकर आदत बहुत खराब बा। एनसे वनसे हमेशा ई, अब काव बताई, इतना दुखी मनई बा कि हम काव बताई, हमार तो जिंदगी बर्बाद कइ दी। हम जानित बहिनी तोहार गलती नाई हुई। ई दहिजरक पूत भाइये बा वैसे यार, वार हरदम नजारा मारा कराला। देख मोटकी, ज्यादा हमसे ना ते बोला ना, ना एबे तो कहीं मारब बस ते मरी जाबे। अब भाग जा यहाँ से, चलो हो, चलो तू घर में, नहीं मरे दियो। अरे तो जाओ, गोड़वा तूर दियब घर में, हलो तो पहिले तू। मने तू का सोचे हो से दूसर तीसर बियाह कइ के लावे और घर में हमरे घुस जाबो? घुसो अब्बा, देखो आज पुलिस बुलाइत है हम, तू घुस के तो देखाओ। अच्छा, मने तू हमरे घर में जाए से हमइ क रोकबू? भाग जा यहाँ से, ना एबे ई जनती नाई हमार घर, ते जा घर छोड़ के, हम काहे घर छोड़ के जाई? रुक जा, तोका हम बिहाने तलाक दीत है, ते भाग हमरे घर से। मोटकी भैंसिया जियब हराम कइ दियत है, खाली रोज 10 थरिया खात है, पकुरात है, काम धंधा एको नाई। और तो हम बियाह नाई करब का, मोटका नहीं के तोहरे साथे रहब भैंसियो? देखत ही ललका काव कहत बई बनवरिया दहिजरे पूत, देखत ही बहिनी, हम 10 थरिया खाइत है, पगुराइत है, देखत ही, मार हमार जिंदगी बर्बाद कइ दी, कुल घर क कमवा के संभारे बा बहिनी, एन्ने बताओ तनी, एको काम करते नाई, सुबेरे से खात है, घूमत है अपना दहिजरे पूत, और हमें देखो बहिनी केस कहत है, एन्ने भगवती माई घिर्रा के लइ जाए आ जाए। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, हम सुनत हई काव कहत है। जा बड़की जिज्जी, तोहार जिंदगी बर्बाद होई गे। बहुत बेकार मनई है ये बड़कनू। इनके कानी कहाँ बुद्धि चला गया, देखो तो दूसर बियाह कई के चला आइन। हमरे बड़की जिज्जी की जिंदगी बर्बाद कई दिन। और के करत कुल कमवा? बड़की जिज्जी तो करती है, तो सुबेरे से खा घूमते तो हो। और बड़की जिज्जी के हमरे देखा केस कहत है, 10 थरिया खाती पगुरात ही। बड़की जिज्जी सुबेरे संझा ले छुट्टी नाई पौती, खेती बारी कुल अकेले देखत ही, घूमत है अपना, कहत है हमरे बड़की जिज्जी के। सुनी तो बड़की जिज्जी, का करू, तोहार तो जिंदगी बर्बाद होई गे। हे ललका, देखो तू आपन घर जाके देखो, कल्ले में यहाँ से निकल जाओ। ई हमरे घर के मामला है तो हमरे सुलझाई लेब। तुहें यहाँ बीच में बोले बिना कोनो जरूरी नाई बा। जाओ तू आपन घर देखो, हमरे घर में ना बोलो, जाने कि नाई, नाई बा तू अघाई जाबू यहीं, निकल जाओ हमरे घर से। काव अघुअइबो तू, बताओ तो काव अघुअइबो? आज हम तुहें अघुआई, ललका तू कहूँ ना जाई, तू यहीं रहो। आज एन्ने हम अघुआई, मने बताओ, के बोले तोहरे बड़ा बेकार लागत है। अब तू जवन कई के आए हो, तू बड़ा नीक काम कई के आए हो। रुक जा, अब्बे अम्मा के बुलाई थे, तब तुमसे हम बात उनसे करवाई थे। तोहरे बड़ा जौन दूसर बियाह के उ सूझा है ना, अब तोहरा आज कल हम दूसर बियाह निकलवाई थे, रुका रहो तू। नाही बड़की जिज्जी, सही बात है, ई तोहरे घर के मामला है बड़की जिज्जी, हम जात है। हमार बड़की जिज्जी, का करबू, तोहार तो जिंदगी है बर्बाद है कई दिन हमार बड़की जिज्जी, अब तोहार जिंदगी बर्बाद है, कोनो फायदा नाई है, हम तो कहत है। चली थे बड़की जिज्जी हम अब अपने घरे, कवन जरूरी बा बड़की जिज्जी के उ घर के मामला में बोले के, उ तो तोहरे नाते हम इतना कई दियन बड़की जिज्जी, नाई कवन जरूरी रहा हम नाई जाइत के उ घर के मामला में बोले के। ठीक बा बड़की जिज्जी, हम चलत है अब घरे अपने। अच्छा ठीक बा ललका, तू जाओ ना, हम तुमसे बिहान मिली थे, पहले इनके तनिक खबर ले ली। ये अम्मा, कहाँ है? जल्दी देखो तार बेटउआ काव कई के आइन है। का हो रे मोटकी, का इतना जोर जोर से चिल्लात है? ई का हो? ई की आए बा रे मोटकी? अब करे बनवरिया ते ई का करे शेरवानी वरवानी पहिने है रे? हाँ अम्मा, देखो यही खत्ती बलाए ने पूछो का करे शेरवानी पहिने और ई किया हुए। नाई जनती दूसर बियाह कई के लाए हैं बड़की अम्मा, तहार बेटवा हमार जिंदगी बर्बाद कई दिन। अब बताओ हम कहाँ जाई और का करी? ते हट मोटकी यार, हट तो अब्बे का हम बताइत है। बनवरिया दहिजर पूते ते साइड हट, हमें यार आवे तबे ना हम बताइत है। अब्बे इनके हम आज कुल दूसर बियाह के जो इनके भूत चढ़ा बा, इनके भूत उतारे ते यार आ तब बताई हम। करे बनवरिया, तोरे यस नाई डर लाग आए कि हमार मेहररुआ घर में बाय तो हम दूसर बियाह कैली? तोरे यस नाई डर लाग? रुक जा, अब्बे हम पुलिस बुलाई था, तोका हम जेल में डलवाई थे, चिंता ना कर तोका। बड़ा जौन दूसर बियाह का भूत चढ़ा बा, तार दूसर बियाह के हम भूत उतार दी थे। ते चिंता ना कर मोटकी, आज नहीं हम बताई थे दहिजर पूत के। ते कौन हो रे? भाग जा हमरे घर से, नाई इतना जाने रहे ते का करे आए हमरे घरे, बता तो। और कहाँ तोहन के बियाह बा, भाग जा यहाँ से, हम तोका नाई जाने कि ते हमरे घर के पतुए हो। हमरे एक के पतुआ हमारी मोटकी पतोहिया है, ते भाग जा नाई बा तोका आज हम मारी ढारा, भाग यहाँ से हमरे घर से जल्दी से। हे अम्मा, देख, जौन बात करके हमसे कर, ते इनसे ना कुछ कहो, जाने, ई हम सदिया कई के आए हैं इनसे, तो इनसे ना लड़, जौन कहे के हमें कहो, और हम कहूँ नाई जाबे, हम यहीं रहबे और लइके रहबे ने। ई मोटकी के हम छोड़ी थे, बिहान का तलाक देई थे मोटकी के, ई भागे अपने नैहरे जाए कर, हमें काम नाई बाटे। देख ले अम्मा, देख ले, इहे कहत है, हमें बार बार कहते तलाक दे, देख ले अम्मा, हमार जिंदगी बर्बाद कर दिन, अब हम बर्बाद हो गए। जात है हम आजे अपने नैहरे, हमें नाई रहे बा अब तोहरे घरे, रहे दियो इनके दोनों जने के, रहे राजपाट लेके, हम जात है अम्मा अपने नैहरे, अब नाई रुकबे को घड़ी यहाँ नाई रुकब, हम जात बाटी। अच्छा ठीक बा मोटकी, ते जा, अब बिहान हम पहले बलाई पुलिस, तब इनके लोग के खबर निकलवाई थे। ठीक बा, ते जा नैहरे, फिर हम तोका लेके आई। का बताई बहिनी, सोचे रहन अम्मा हमरे वैसे लड़िहैं, दादा ये तो हमें नैहरवे भेजे थे, का करी हम नैहरवे जाए के परी। रहा तो लोग राजपाट लेके, हम जात है अपने नैहरे। हाँ, हाँ, मोटकी जा, तोर हमरे घरे काम नाई बे, तोका तो हम कहीं से निकाले निकाले करे रहन, अब तो ते जाबे करबे, जा बिहान तलाक के कागज भेजवाए देब, हमरे घरे तोर काम नाई बे, भैंसिया भाग जा यहाँ से। हाँ, हाँ रे बनवरिया दहिजर के पूत, हमार जिंदगिया बर्बाद कई दिए रहो, तहूँ सुखी नाई रहबे, हम जात हई। दहिजर के पूत तोहे भवानी माई हेंगा के लई जाए, मरी जाओ आजे तू, जाओ तू, अब जात बाटी नैहरे, झाँकब नाई हम तोहरे घरे दहिजर के पूत।